ए भइया, वोट वोट तो परि गवा। अब भाई बस यह चिंता सतावती बा कि का होए यार, अब रिजल्टवा जइहा आए, पता ना जीतब कि ना जीतब। यही सब टेंशन से भइया राती मा उँघई नाई लागत बा यही साइड। एकदम उलझन मची रहत भइया, जियरा धकर धकर होत बा कि का होए का ना, जीतब कि हारब। अरे भइया, बड़ी रुपया खर्चा कइ देहे हई अब की ये विधायकी चुनाव भइया, बड़ी रुपया लगाइ देहे हई। खेत बेच दिहन आपन, मेहरारू गहना गुरिया रहा वहउ गिरव रखे हई, और ऊपर से भइया कर्जौ लेहे हई। अगर भइया हारी जाब चुनौवा तब तो भाई हमार जंजाल होइ जाए, रोड पे आइ जाब भाई। इहे सब सोच सोच भइया हमार दिमाग घूमत है। का हो बनवारी बेटवा, या पेड़वा के तरा बैठ के काव करत हा? छहात हा का? अरे अबहिन से गर्मी लागे लाग बेटवा तुहे। अरे छेदी काका, छहात घमात नाय है। अरे छेदी काका, यही इलेक्शनवा के सोच सोच हमरे मन में उलझन परी बा एकदम। अरे काहे चिंता करत हा बनवारी भइया, अब की तोहार फिक्स बा राजू जीतब। एतना तगड़ा तोहार प्रचार करा गा है, हमरे सब एतना सपोर्ट करे है, तब्बो राजू तुहे चिंता होती बा। अरे बनवारी भइया, अब की विधायक बनब तोहार तय बा। हाँ बनवारी बेटवा, अब की अपने क्षेत्र से तुहिन विधायक बनत हा। पूरा हो छेदी काका, अरे गांव पड़ोस के माहौल का बा, सब का कहत है, केका वोटवा देहे हैं? अरे बनवारी बेटवा, सब वोटवा तुहिन का देहे हैं। अरे गांव मा सब यह कहत हैं कि बनवारी अब की जीता है। अरे छेदी काका, तोहरे मुंह के बात सच होइ जाए बस। अब की विधायक बन जाई बस, ओकरे बाद तो देखा तोहरे सबके जिंदगी बदल दियब। हाँ बेटवा, भुलाया ना जीते के बाद। एतना मेहनत करे ही तोहरे पीछे राजू, तो कुछ ख्याल रख्या हमरे सबके। हाँ भइया, हमें आपन ऊ बनाए लिहा चमचा, ओका का कहथिन अंग्रेजी मा, पीए, पीए। हाँ, हाँ, ठीक बा सुखवा। अरे विधायक बनाई दे, तहिका हम पीए टीए सब बनाई दियब। सुखवा तैं और छेदी काका, जाना तोहे सब हमार दुइनो हाथ हुआ, दायां हाथ एक जने, एक जने बायां हाथ। अरे एक दाएं कुर्सिया मिले तो दिया, ओकरे बाद देखा पावर हमार। अरे बनवारी बेटवा, अब की कुर्सी तोहार फिक्स बा, एके चिंता ना करा ई सब। हाँ भइया, अब की विधायकी जीत गया हा तू। चला अब जश्न वश्न मनावा जाए कुछ। अरे पार्टी सार्टी दिया राजू। हाँ बेटवा, पार्टी तो होइन के चाही राजू। अब विधायकी चुनाव मामूली थोड़वा जीतब। अरे छेदी काका, पहिले रिजल्टवा तो आवे दिया, ओकरे बाद पार्टी सार्टी होबे करे। अबहीं कवन पार्टी यार, चुनाव रिजल्ट आ जाए, ओकरे बाद पार्टी वार्टी होए। अब बेटवा, रिजल्ट हमरे सब बतावत है ना कि जीता हा। अरे पूरा गांव मौजा दहर आवा गा, हमरे सब माहौल देख लिया गा है, सब कहत है तुहिन का वोटवा देहे हैं। अब की जीता हा तू राजू। हाँ भइया, चुनौवा जीता हा तू राजू, चला कुछ जश्न पार्टी हुए यार। अच्छा ठीक बा, पार्टी दे दिया थई। अरे पैसा अबहीं बचा बा पूरा रे। हाँ तो बेटवा देर ना करा, इंग्लिश मंगावा, इंग्लिश। हाँ भइया, पक्की वाली मंगाया, पक्की वाली, देसी वैसी मजा ना आवत। अरे सारे सुखवा, धीरे बोल, धीरे बोल, वह चुलबुला माई आवत बा। नहीं सुन ले तो सारे हमार भद्रा उतार दे। अरे बेटवा, काहे एतना डेरात थे अपने मेहररुआ से? चल, चल, हली, हली, चल। अरे चुलबुला पापा, सुनत हा? अरे सुनत तो हई, मटका का बाहिर हई। हाँ तो हम कहत हई जाके भैंसिया चराए लगते जाने, हम जात हई अबहीं घास काटे। का कही मटका, हम जाई भैंस चरावे? अरे पगलान हे रे का मटकी? अरे अब हम विधायक बने वाला हई, बड़ा नेता बने वाला हई, अब भैंस थोड़ो चराउब हम। नेता नेटल्ली जब बने तो बने, पहिले जाके भैंस चरावा। अबहीं जब तक रिजल्ट ना आ जात बा, तब तक चला भैंस चरावा, जैसे चरावत रहा पहिले। अरे चुलबुला माई, बात समझ रे तैं। अरे अबे मनई सब देखिहैं का कहिहैं, कहिहैं यह देखा भाई विधायकी लड़ा है और चला ता है भैंस चरावे, नेता बनिहैं। अरे सब मजा उड़इहैं रे, बेइज्जती होइ जाए हमार। विधायक बने वाला है, या भैंस वैंस हम ना चराउब, जानी कि ना मटकाओ? भैंसिया ना चराउबा तो दूध माठा ना खाई, ले आओ जाने रहे। अरे दुलहिन, तू कस बात करती हा? अपने क्षेत्र के हो वाले विधायक से तू भैंस चरवाबू? के? ये विधायक बनिहैं? ये पूरा विधायक बने चला है? पता ना ये वोट पाए है कि नहीं? हम आओ जानित बुढ़ऊ तू का, तू केकरे साथे है? कैसे मिला है सब हमें पता बा। अब हमार मुंह ना खुलवावा जाने रहा बुढ़ऊ। अरे मटकी का कहत है रे, हैं? हैं? छेदी काका दूसरे मिला है? अरे बनवारी बेटवा, एस कौनो बात ही नाई ना हो, हम तोहरे न वारिस हई। ए दुलहिने गुस्सान बा, वैसे मजाक करती बा। अरे उहे तो कहत हई छेदी काका, तोहरे सब तो हमार जिगरी दोस्त हुआ, आ तोहरे सब थोड़ा हमरे साथे गद्दारी करबा। अरे भौजी, आपन भैंस वैंस लइके जाती हुइयां से, आ हमरे सब अबहीं थोड़ी बात बात कहीं कइ लिया जाए राजनीतिक बारे मा। सुखऊ भैया काटू ज्यादा बोले ना जाने कि नहीं? अरे बाबा ने भैंसिया जो कह दिए बेहदा है ना, तो दोनों जने कहीं गिराए गिराए मारे। अरे भौजी, भैंसिया के ना उकरी, अरे भैंस वैंस से हमें बहुत डर लागत है। अरे चुलबुला के माई, का वा रे, ते झूठे ही अभरी है हमरे सबसे। जा, अबहीं हमरे से मीटिंग करत है जरूरी। जा लेके बाहरी अपन भैंस वैंस चराव। हाँ, जात है, जात है अपन भैंस लेके। आज के बाद तुमका एक्को गिलास दूध नाहीं मिल सकत, इहो जाने रहा। हाँ, हाँ, जा मोटका, जा, हाँ, दूध खरीद के खा लियब। अपने भैंसी के दूध माठा रखे रहा अपने लगे तू। अरे जा हो दुलहिन, तू हियाँ से, हमरे सब कुछ जरूरी मीटिंग कइ लिया जाए। जात है बुढ़ऊ, जात है, ज्यादा टर्रा ना। चल मेरी भैंसिया, चल, चल। हाली, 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 चल, चल, चल। ये मेहरारू तो हमार और अति कइ देहे बा। अब की चुनौवा जीते तो दिया, इनका मोटका भगाए दिया घरा मा से, अब लेके अब दूसर मेहरारू। अरे बेटवा, मुद्दा वाली बात पे आवा जाने बनवारी बेटवा, लाव पैसा निखारा और लेके आवा जाए इंग्लिश दारू और चिखना मंगावा फट से राजू, अब देर ना करा, पार्टी शुरू करा। हाँ, हाँ, ठीक है छेदी काका, लेकिन यहाँ पार्टी वार्टी ना करा जाए जाने, चला वही जंगले में वहीं बैठ के पार्टी करा जाए मजे से। हाँ बनवारी भैया सही कहता, जंगलवे में सही रहे हो, हुआँ केहू आए ना जाए, आराम से वहीं बैठ के सुकून से पार्टी करा जाए, दारू और चखना वहीं मंगा लिया। हाँ ठीक है सुखवा, हम पैसा दिया थे और जाए के ते ठेका पर से दारू और चिखना लेके आओ, चल वहीं जंगले में पार्टी करा जाए मजे से। अरे ई तीन बोतल दरुइया ले आए रे सारे सुखवा। सारे सुखवा तहीं से कहे रहे एक बोतल दारू लेके आइस, और सारे ते तीन बोतल ले आए। अरे भैया, ओकरे लगे छुट्टा पैसा नाय रहा, तो हम कहें लावा एक बोतल की जगह तीन बोतल ले लेई। अरे तोरे सुखे क ऐसी तैसी सारे, पैसो ना बचा रहे सारे एक्को। जा भैया, तुहूँ पैसा कहाँ बचा? तीन बोतल दारू लिहन, चिखना लिहन, नमकीन लिहन, सब खतम होइगा, कहाँ पैसा बचा बा? अरे छोड़ा बनवारी बेटवा, तुहूँ पैसा रुपया। अरे विधायक बन गया है राजू, अब तो रुपया रुपया आए। अरे तीन बोतल दरुइया सही बा, एक एक बोतल लिया और मारा। हाँ छेदी काका, यही के मारा तो तीन बोतल लाए है, एक एक बोतल पिया जाए आराम से। अच्छा अब लेट ना करा, जल्दी जल्दी पिया, पी के खतम करा काम। बनावा छेदी काका, जल्दी जल्दी पैक बनावा। हो बेटवा, काहे इतना जल्दियान है राजू? और डेरात काहे यहाँ? हियाँ कहाँ जंगलवा में के आए? तोहार मेहरारू हुआँ भैंस चरावत होए, हियाँ कहाँ आए? हाँ बनवारी भैया, डेरा ना राजू, हियाँ बहुत एकांत मा हई अपने सब, बहुत दूर जंगले मा, हियाँ केहू ना आए। हाँ बे, ई बतिया तो बा, ई जंगले में कहाँ आए चुलबुला के माई। हाँ तो चला उठावा एक एक बोतल, महाराज शुरू करा पार्टी फिर। हाँ हाँ, एक एक बोतल उठा लिया सब। लावा यार, बड़े दिन बाद इंग्लिश पिए जात है। आह, मजा आ गया बेटवा, इंग्लिश के बतिये और रुपया। आह, हाँ छेदी काका सही कहता हो। इंग्लिश के बात अलगिन बा राजू, एकरे आगे देसी फेसी का हुआ? आहा, जियरा खुश होइगा, बड़े दिन बाद इंग्लिश पियन, मजा आ जात बा रे, देहिया में ताकत आ गया एकदम। अरे पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। अरे पी ले, पी ले, ओ मोरे सुखे, पी ले, पी ले, ओ मोरे छेदी। अरे वाह, देहिया एकदम उड़त बा। अरे पी ले, पी ले, ओ बनवारी, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। अरे पानी में मिले तो लगे पानी जैसी, हुस्न में मिले ते लगे जवानी जैसी। पी ले, पी ले, ओ मोरे छेदी, पी ले, पी ले, ओ मोरे सुखे। अरे पी ले, पी ले, ओ बनवारी, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। अरे पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। अरे मोरी माई होई, चुलबुला के माई हियाँ काउ करती बा? अरे मोरी माई, चुलबुला के पापा, हियाँ काउ करता है तू जंगलवा में? अरे चुलबुला के माई, कुछ ना करत है हमरे सब। अरे ये देखा, ये ना का सब का, ई दारू पियत है, बैठ के ये पार्टी मनावत है। अरे दुलहिन, ई दारू ना आया। अरे ये अमृत है, अमृत पिया जाता है हमरे सब। अरे चुलबुला के माई, हम दारू वारू ना पिए हुई रहन, इन्हने सारे कहिन चला पिया जाए, पार्टी मनावा जाए। हाँ, हमें चूतिया बनावत है। वो कहत रहे कि मीटिंग करे जात है हमरे सब। अब आके ये दारू पियत है, तोरे सब रह जा बतावत है। लाठी ले यार, तो सबके दारू उतार दिया हम। अरे ना चुलबुला के माई, मारिस ना रे, ना मारिस। अरे मरी जा, ना मारो। अरे बाप अरे भैया हो, अरे दुलारी, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। No, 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 no. अरे, हमारा। बजरंग बला भाई।